दूसर बीन लियाब। Okay, as you wish, जैसी आपकी मर्जी डार्लिंग। तो ठीक है, हम चलते हैं अपनी मउहा लेकर। अच्छा, तो अब हम चलते हैं। अच्छा, तो हम चलते हैं। बड़की जीजी मुँह कतना खतरनाक, दादा रे दादा। जा बहिनी, जा, नहीं देर होइहै बे। रोटी दाना बनावे के परा होई, जा जल्दी। चटकीला बच्ची, जाओ, जा अपने घरे जाओ। काहे टेंशन लेतू हमार मोटका बहिनी, हम जाइत है। अच्छा, तो अब चलते हैं, गुड बाय। अरे दादा, दादा, अब जान मा जान आई। ए बड़की दीदी, झाँक के देखिया, गई है कि नहीं आगे तक का? तब्बे हम मउहा बिनबे, हमारी हिम्मत नहीं ना। हाँ, गई तो, देखात तो नहीं, वाह, चली जाए रही। बहिनी, चुड़ैलिन कैसे बनी गई? ए बड़की जीजी, कहूँ या सहिन के चुड़ैलिन तो नाय, चटकिलिया तो नाय लागत रही। देखे बहिनी होरी, केतना उल्लू बनाए ले गेन मोटकी हुनका। अरे नहीं तो धई के कचरी देती वही महिया मा, हाथ गोड़ा तूरी देती। आ नाटक ना करी तो बहिनी चुड़ैलिन का, तो हमका छोड़ती थोरे, आ बहिनी मउहा ना देती। यही की तई बहिनी हमका थोड़ा डरामा करे के परा चुड़ैलिन वाला। चुड़ैलिन बनी गन है बहिनी, समझो, सहिन का चुड़ैलिन ना ही, डरामा करे ना है बहिनी, थोड़ा नाटक कर ली ना तो बहिनी बची गए ना। ए बहिनी, यही के खौफ मइहाँ थोड़ा डेराई है तब आए गए बहिनी अपने घरे, आ मउहा उहा फैलाई दई बहिनी। बड़के जीजी, हमार तो मारी धक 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 बहिना जुहात है। अरे बड़के जीजी,